तुम इतना मेरे पास ना बैठो भैया, थोड़ा दूर रहो ना, मुझे बहुत शर्म लगती है। हटो ना भैया, don't touch me. ठीक है? ठीक है। बाय। कहो यार, एरिया में यार, क्षेत्र में यार, बड़ा मनहूस है यार। मनहूस कहत है कि मशहूर कहत है? हाँ? मनहूस ना, मशहूर। मनहूस ना? मशहूर। अच्छा, मशहूर। हाँ। अच्छा, तू बहुत मशहूर है यार, का अच्छा मौक सुनाओ कुछ, देखी तो का जानत है। मतलब डायलॉग वाला सुनाई? हाँ, डायलॉग सुनावा। कौनो तो आवाज वाज सुनावा। कौनो तुम्हें बताए होई कि यही बारे में मशहूर है। हाँ। चल, अच्छा सुना। एक बुढ़ापा रहा 65-70 साल के। हाँ। उम्र के हिसाब से बहुत ज्यादा ओवर एक्टिंग करे, उ रसिक मिजाज बहुत ज्यादा दिखाए। 70 की उम्र में ओकर 18 की उम्र दिखाए, मतलब कि शरीर में ओकरे जवानी झलकत रहे। और कतौ भी कौनो शादी बियाह प्रोग्राम है, कौनो प्रोग्राम आवे, ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा ना, तो उ आगा बैठे और रात भर बड़ा उछड़े। एक दिना ओकरे घरे वाले, ओकर बुढ़िया, मतलब उनका मलकिन खिसियाई गई कि नतिवा उछड़ा तो बहुत जौन बा है और बड़ी बेइज्जत होत गाँव में, तो कहाँ एके पहले ट्राई ले के जाने अंदरवा पावर बा कि नहीं ने। एक दिना बुढ़िया रसादार तेल मसाला इतना गर्मा गर्म छना बनाए खियाए सुनाए ने, उनकरे पेटे में गैस्ट्रिक बना, पेट उबाल मारे लगा, किडनी जौन बा दाना पचाए नहीं पाए, सो रात लोटा लेके बैठे नहीं गए बहरे। और लोटा लेके जैसे बैठे ने, एक डाँड़े के किनारे मारे भड़ाक से भीटा रहा। भड़ाक से मारे, प्रेशर कम किए, तब से कीड़ा बिल्ली में से निकला, सोचे आतंकवादी हमरे मोहैया के बम गिरा दी हैं। अब भड़ाक भड़ूक बुलावत हन, कीड़ा निकला, देखे दादा दीपावली मनावत हन, भड़ाक भड़ूक बुलावत हन एटीएम से। हाँ। तो वही जान रहा कि दादा कोई कीड़ा छपटियाई दौड़ा, दादा देखे कीड़ा छपटियाई के अपन एटीएम बंद कर, कौन घुस के भगवे किए। तो आवत हन, उनका पेट ऐठा, तो उन्हें सक्का समाई यार, हमार पेटवा कैसे ना ऐठा, तो सरवा ऊपर नीचे देखेन पीछे आगे, कीड़ा पीछे देखान ना, उन्हें सक्का समाई गवा कि हमरे पेटे में लियाई गवा कीड़ा। अच्छा। आन घरे बुढ़िया से कहत हन, "चल तू घरे में के बात अब।" बुढ़िया गरमाई गई। हाँ। का तू बौरान है, रात भर घरे में फिर चली सुबह घरे में। हाँ, देखा तो कितना पोरी लगी थी, हमार जान जाता। का बताओ ना, हमें मजाक समझत रहे। कहाँ हम खेते बैठा रहे, हमारे पीछे से पेटे में कीड़ा लियाई है। काहे हम हचौ कम कम, काहे रोवत है, चुप रहा, देखावत है, बोला रहा। अब दादा उल्टा बले उलर गया, पेट को इये जाना है। हाँ। पेटे बले उलर है ना, बुढ़िया उनकर एटीएम खोल के देखा लगी, तान तुन के तब से दादा फुस से हवा छोड़ दी है। हाँ। जैसे फों से हवा निकला, बुढ़िया कहता, "अरे मोर माई, किरवा फुराखन फूकता।" अब बुढ़िया का पता रहा कि सैनिटाइजर निकला और गंधाता है। ये मशहूर है तो क्या है? ओ यार, हाँ। तू तो आवाज में बड़ा मनहूस है यार। फिर वही मनहूस आवाज में मशहूर कहत है, मनहूस आवाज में नहीं। वही मनहूस। मशहूर। मनहूस। और सुनाओ बन करा कुछ। अरे नहीं, गलती हुई है। अच्छा सुनाओ, सुनाओ। वो मशहूर कहत है ना? मशहूर, हाँ, आवाज में मशहूर। गए मनहूस। तो देखा, आवाज हम बुढ़ापा को बोल रही थे, हाँ। बकरी की आवाज बोल रही थे, हाँ। लेडीज आवाज बोल रही थे, मतलब लड़की की आवाज। अच्छा, ठीक है, लड़की की आवाज। मेहरारू की आवाज। हाँ। तो सुनाई पहले। हम कहे लड़की की आवाज। हाँ, वही लड़की की आवाज, समझ लेबा, सुनबा तो मेहरारू की आवाज सुनाई ले। अरे सुनबा तो पता चल जाए, पकड़ लेबा केकर आवाज है भाई। अच्छा, वो लड़की के? अरे यार, भैया सुनबा तब जान पाबा। चलो, ठीक है। हाँ, सुनो पहले, अच्छा, पहले बुढ़ापा का सुनो। सुनाओ। ए बचवा, तू हमार बुढ़ाई नहीं है, बड़ी बेइज्जत करत है। हम मनहूस तो द्यारा भाई, मगर अपने करतब से मशहूर है भैया हो। हाँ। ये बुढ़ापा का आवाज है ये। अब तुम्हें बकरी का आवाज सुनाई। सुनाओ। तब यार मशहूर है कि हाँ। अब लेडीज वाली आवाज सुने ना। हाँ, सुनाओ। तुम इतना मेरे पास ना बैठो भैया, थोड़ा दूर रहो ना, मुझे बहुत शर्म लगती है। हटो ना भैया, don't touch me. ठीक है? ठीक है। बाय। बाय।